कहो दुलहिन, बड़का कहाँ गई? अरे वो कहूँ गा हइन अम्मा, कहाँ बताई उनका कहाँ गई, हमका पता नहीं। अब हमरे गुस्से लागत ही बा, उनका कहाँ हेरे जाई? हेर के लाओ। अपने मन के इधर उधर जाती, हमको तो ना बताई जाती। बताए के ना जाती तो वो भुआ गिर ले। तो वो अपने मन के ही, उनके हम थोड़ा चलाई पाइबे। नहीं तो अपने मन के हैं, मन उनके हम अपने मन में। बड़ी टहरे वाली हैं, यहर वहर बतलई हैं, का करी? अरे हे अम्मा। का है? अम्मा हो। का? अरे जानत हो, बहुत गजब होइ गवा बात। का होइ गवा? अरे देखत हो, हमार बेटउआ बौराइ गवा, का लाइ बा देखत हो। सब बंदूक है रे। हाँ, देखत हो, तब ये लाइ धरे बा। अब ओका मारे के पड़े हैं। एकदम अपने मन का होइ गवा, हमार जान लिया, देखे ना जब से तब से मेरे हम बहुत समझाए चुके हैं उनका कि भैया हो, ये सब ना करो, मगर वो मानत ना। अपने मन का होइ गया है, इधर उधर ही जात है, पता ना कहाँ से ले आए, हमार बात मानते नहीं, अब हम का करी, बताओ। उनका समझावा ना, हम मार के उनका घर से भगाई दिए। अरे, वो घर से नहीं भगाएगा, भगेगा नहीं, वो तुमको डांटेगा। काहे? अम्मा हो, का? वह देखा गड़िया का जनी किए के ला। अरे दादा, ई काहे रे अपने मन के, ई के के गाड़ी लेके आए? आओ, आओ तोका बताई। या देखा, वो मार मार ना। अपने मन के गाड़ी हम का बताई? का जनी का के अम्मा? वो गाड़ी के के लेके आए? अरे मित्र के आए, का होई बा बताओ? उनके कान वान पकड़ के तू बोल। बहुत, बहुत तू छोटे छोटा नोच नाच जा रहा। अरे अम्मा वैसा लई आए, देखा, यही लाए बा, गड़िया लाए बा, अपने मन का। कैसे काहे के लाए? अरे दोस्त के रहा लाया ना। नहीं तो दोस्त फंसा देगा। अरे नाही, कुछ ना होए, काहे परेशान है वो? बता, इनका समझावा। देखो, बहुत समझदारी से काम चलाओ, बहुत खराब दशा है। हाँ। हाँ, बतिया सही कहा थे। अब एक लागे से ना वो कर जाओ कि जे गोरू, बछरू, गाय, गोरू सब देखत है, दूध पिए के तो निछाना दूध मांगत है, पानी एको बूंद न पड़ा रहा है। अब ओका न कोई अच्छा, गुस्सा हो ना। का करी गुस्सा ही ना? हम घर से निकाल दिया तुमका। नहीं। चलो। तुमका ई गैया गोरू चरावे के चाही। अब तू यह पढ़ाई ना छोड़ दियो, पढ़ाई ना करते हो ना? पढ़ित तो हैं। का पढ़त है? यह कुल पढ़त है हो। अच्छा ना लागत बा हमका। हाँ, हाँ। हाँ। अब बताओ, एका लेके हम कहाँ जाई? चौकी पर का जाई? एकदम तू गुस्सा आई, चौकी का करे जाबू? अब भाई गुस्सा जाबे करब, जब हमार कहल ना मनबा, हाँ, इनका की तो मारे। तू तो अपने नाती फंसावे लाग है हो। तो काव करी, जब नाती आज बूता निकल गया तो काव करब? अरे दादा रे। चलो।